अपने दइ दे। अरे, तो लेती न, चभिया लेहे बाटी है या। हाँ। ला दुलहिन। दा एहर चभिया। दा दुलहिन, दा दुलहिन करे हउ है। फटाफट नाश्ता बनाई दे, ओकरे बाद दई दे दुनो जनी चापई। बुढ़िया न जब से इनकर बिटियवा आई गई बाटे, एकदम बौराई गई बाटे। एकरे पहिले बुढ़िया के कूचे रहत रहे, आज बुढ़नक लगे गए, कहे, "अम्मा, द तिजोरी के चाभी, तनी हमें कुछ चाहत रहा।" कहत हइन, "जवन चाहे तवन बतावा, चाभी त न देबै।" इतना रुबाब त नाई रहत रहा बुढ़िया के। जब से ई सड़म्फवा आई बे ना, तब से बुढ़ियो देखत हई बहुत उड़ता। उड़ि ले बूढ़ा, देखी त केतना दिन उड़त हिन। धाई ई करवावत रहे, धाई ऊ करवावत रहे, हमेशा एक एक काम पे लगाए रहत रहे। ये घरे केहू के चलई थोड़ो देबै। अउ बियाह कइले हैं, नेखे देवरानो छिनारी के दिन रात फोन पे फोन चापे रहत है, बूढ़ा के हाल चाल लेत रहत है। कतौ हमसे ज्यादा ऊ आपन न जगह बनैले बूढ़ा के अंदर। त चहेती होत जात आटे, दिन रतिये फोन चापे रहे, अम्मा अम्मा करे। हाँ, त कहा नाई ने, दूर क ढोल सुहावन लागत है। अबे दूर ब हाल चाल ले त बड़ी मगन भइहन खोड़हा न, जब लगे आए दिनौ रात बेलना बेलना खूंचे, एकवो दतुलिया इनकर तोरे तब इनका समझ में आए। अबे त इनका छोटकी बड़ी नीक लागत है। सबेरे इन्हें से एक नाश्ता चाही, ना खाना बनाई देई खा, नाही, एक दइया नाश्ता बनवा तब इनका सबे के खाना द। चपिही। हमार बस चले त इनका दुनो जनी के माई बिटिया के रेतबई करी। पोही पोहा झौंस देत ही चापत जाई। का बनत हौ भौजी? आन्हर हऊ का, अँखिया फूट गई तोहार। चुगली करत करत देखात नाइन पोहा बनवत ही। हरदिया कमई आए हऊ का? बस महतारी बिटिया के इहे नाटक बा। ओ कहीं नून कम बा, ओ कहीं मरचा कम बा, तू कहबू ई कम बा, ऊ कम बा, तो ऐसे कुल कमई लाग रहा था तो बनाई लेवा करा, जानू कि नाई? तो का कलकलात हऊ, का झउआत हऊ? झउआब न, झरते पलटवा मुँह में ना दे, मुँह बबूत। बढ़िया हु है। एक तो मनई गर्मी में चूल्हा बार बार बनवाता, ओइसे गैस भरान रहत रहा, जब से आई है वहीं दे हु गैसो नाई भराता। तो झौसबू का? झौसबू का? निकाल दे कुला चियई, इतना बढ़िया बरत रहा, बुताई दिहु कुल। मूंगफली सोमफली रहा नाई, पिया नाई, कैसे कौर देता ही खा। मूंगफली ले तोहर मुँह नाई ने। काहे के ऐसे सोखा दे दे हो तो तब? सोखा दे दे हो तू। दाल चावल सब्जी रोटी बनाई दे थे सबेरे, नाई ली ले आता है। तोहई सब एक नाश्ता चाहे। तब का नाश्ता ना बनौबू? अपने घरे चाहे उहे नूने पानी पी के रहत होवा। आज संझा ला ब्रेड बने। ब्रेड बने। आ वो तू बनौबू। तू बनौबू। जब से यहीं आई है, नेका फरमाइश है, ई बनाई दे, ऊ बनाई दे, पकौड़ी बनाई दे, चकौड़ी बनाई दे। अच्छा, नाही फरमाइब ना, नैहरे में आई है तो फरमाइब ना। फरमाइब ना। ला पिढ़वा लाइल बैठ जे ना। हाँ, दई दे। दई दे। देबू त ना? देबू त ना। का करे देई? हाँ, हाँ। कहाँ गई बुढ़िया? बोला लिए वो ना नाश्तवा करे का? गोबर उठावत है, उठाऊ का? हाँ, त उठइही ना त का करी, केहू लगही? काम धंधा ना करबू, अब यही बनवत है, ऐसे छोड़ देबू खुल्ला। जेका ले खाए के खा, नहीं त जा। हाँ, त और का करबै? सबके चलब ऐसे चपाउब का? हाँ। मुँह में भरब का सान सान के? तब हाँ, ये लकड़िया मुँह में नाई देबै। नाई देबै। हाँ। ननद होई केतना बोलत हू, तोहरे लाज नाई लगतै? तोहरे लाज नैहरे माई के एकदम कब्जा करे रहत हू भौजाइन पे। तोहे तिही पलटवई पलटवा झरतई रेतई। ढील चुवताटै यह बिलबिलाता। तोहरे नाई बिलबिलाता का? राहे दे। राहे दे। जा, उहिम नाई देता ही। हाँ, नाई देने। नाई देने। तोहरे मुँह में नाई दे। हाँ, अपने मुँह में नाई ले। हाँ। हाँ, कंटाइन से झगड़ा कइके चली आई हैं, इहू कलेस मचाए हैं। जब ले दुई थरिया कराई जिन देहू, तब ले जाऊ जिन। हाँ, ना जाबै बे। एक चूल्हा माई बरे बूढ़ा का, एक चूल्हा छोटका के माई बरे, हमार यही बरे, तब तू जाबू लागता। हाँ, तब हमें नीक लागे। हाँ, तो तोहरो पाँच थरिया कराई देब आई के। हाँ, कैसे कराई देबू? कैसे कराई देबू? हाँ। यही नाते कई लेई थक, तोहई सब एक छोटकी के याद ना आवई, नहीं तो लगबू ओका बोलावई। अब का जरूरी लागबा भैंसो का बोलावई के? परी रहे दुही नैहरे। काहे के नाई जरूरी लागबा है? बोरिया बिस्तर आपन बांध ला, कपड़ा लत्ता, तू चली जे नैहरे ओही। का कहू? हाँ, जा रहा थी घूम टहरिया बने। कैसन घूम टहरिया आई? बियाह के आई है, लोकाई के नाई आई है, तोहरी के नहीं है, जैसे तू गैर बिरदरस भाग के बियाह कैलू। अच्छा, ढेर बोलू तो जीर। ढेर बोलू। बोल दई थे तो मिर्ची लग जात है। हाँ। सब जगह हल्ला कइ दीन, अरे अरेंज मैरिज है, नाई बताई, दुई रात भाग रहे उही के संगे। काउ देख के करे रहू, खाऊ बिना तरसत हू, 1500 रुपया नाई रहा तोहरे लगे आवे भी ने, भेजे तब आऊ। बड़ा भेजू तब आए। हट जा, हट जा, ऐसे हमरे लगे से। तो देबू नाश्तवा कि नाई? आए होई देबू, कच्चा ही दे देई। झांस ना था, का था, होई दे तू। होई दे तू। अब कैसन खूंटा गाड़े हो कनवा में? का करी भतारा मार लल्ला बतियाई ले। हम का करे बतियाई? तोहई बतिया ले अपने भतारे से। हाँ, तोहई ढेर अखरत आटई। नहीं हमार भतार हमें मानत है, तोहई पिरियात है ना। सोचत तू भैया जितना कमाई कुल हमरे के भर दे। हाँ, भर तो देबै क्या रे? तोहई क्या पता हम मंगाइत है। मंगावत हू, हाँ। तो तोहई क्या पता हम तोहरे माई के कितना कूचित है। कूचत हू? तब का? जब ले बाऊ ना, ओ उड़ ले बूढ़ऊ, जवन अगवा दू तीन ठे गायब बा, हमहिन गायब करे है, लोढ़वा लोढ़वा तोड़ के। तोहरो गायब कई देबै। देखब कैसे कई देत हू। इतना केहू का औकात नहीं, आवे दे भैया के, तोहे कुचवाइब। आवे दे, तो हमरे साया मोलियान रही हैं। हाँ, तोहरे इहे कुल तो आवत है। हाँ। भैया यही का जनी का कैले ही। का जनी का ओ तो खुदे पिए बदे बौरान हन, कब आई मेहरी के लगे लइक सोई जाई। हाँ, तोहे पता बा है ये बड़ी। हाँ। हट के जाबू कि नहीं ऐसे? हाँ, जात है, लेहे आओ जानू, नहीं तो ये साफ कर देबै। भतार की गाड़ी नहीं तो चौक के चली गई। हरजाई कतऊ का। चौकाई गया कि नहीं? चौका, चौका, जितना चौकाई खोई चौक ले। चली जाबू तो हम तोहरे माई क चौकब। भतार गाड़ऊ नहीं त। बुढ़िया ना बहुत उड़त जब से एकर बिटिया आई बाटे। एकरे पहिले अइती में रहत रही। सबके ना अब हम अपने कंट्रोले में रखब। आवे छोटका ओनहु के देख लेबै ने। हम त चाहबै करित है यही घरे खाली हमरे कब्जा रहे, केहू को, हाय रे दादा, अगर ओकरे लड़की लड़किया होइ गयन तब त प्रॉपर्टी ओके कुली के मलकिन उहू होइ जाए। होइन न देबै, देवर के हमेशा भगाएन रहब, नहीं त देवरई लाए बैठ ही जाबै। कह देब देवर हमहू के राख ला, और का करब? गोबर उठाई ले, उठाई के ले चली पाथ देई, कुल गोबर परा बाटे यहाँ उहाँ ला। अरे बाप रे बाप, का रे माई तै गोबर उठावत है? का भा बिटिया, उठाई लेत हई, पाथ न आवत हई। हाँ, ओ का करही, खाली बने खाए के पसरही। हाँ बिटिया, वो तो कुछ नाई करती। तब का ने, उन्हें खेत दे नैहरे जाए, छोटकी भौजी के बोलाए ले, उनका हम दुआ दिने रहिन ने तबे देख ले, बड़ी छरफर हइन है। हाँ। तब का नो काम धंधा करत है, तोहे कराई न देही। छोटकी? तब का ने जवन चौथे में आ रहन बेचारा चली गइन, उनका बाप रह ले, अरे विदा कर दे, विदा कर दे हमरे बिटिया के। झूठे तो विदा करू। चला, उही के बोलाइ लेबै, ये मोटकी के न काम करे देबै, कहे देबै, आपन करे चाहे जिन करे। तब का नन कर नैहरे भेज द, खाली इतने इतने चापत ही। नैहरे भेज देई? हाँ, तब का न, नाप नाप बनाई ही, कहीं अरे एक दाई खाओ तो दू दाई दोहरावे जाता हो। बतावा। हाँ, एक तो ही उनका रूम बहाई ना, जब खाना निकाला, जब सोचे कुकुर हवे आ जाई, तब से टपक ही जाई, कहीं अरे इतना जिन ले। ऐसे कहत ही नी। तब का ना कही ने। चला बिटिया, उन्हें नैहरे पठाई देबे। और वही छोटकी के बोलाए लेत हई। अरे, तिजोरी चबिया कहाँ बहाई है? चबिया? हाँ। चबिया उही के लगा बा। बाप रे बाप, पगलाई गई है का बुढ़िया ताई? उनका का करे दे, हमें दे दे ना। तोहे न देबै, उही एकई पतोहिया के देबै। अरे माई, हमही के दे दे, हमहू तोर बिटिया ही है। बिटिया त हऊ, लेकिन अब दुनिया देश कहे लागे बिटिया के चाबी देहे हैं, पतोहू के नाई देहे बाटिन। उही पतोहिया आवत, उही के देबै। ठीक बा, हाय, अच्छा जाई दे। हाँ। अरे बाप रे बाप, ई बुढ़िया के भेजे है गोबर काढ़े बिने, और ई सुपुनखा माई अबई आइन है, 1.5 घंटा ल हमरे संगे कर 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 करिन है, तब से पहुँच गइन अपने मायू के चढ़ावे। एकर ना तिहे नकुरवई काटई मंथरवा के। सुपुनखा के माई भई रहथिन ने, नैहरे माई के एकदम चुगलिये करत रहथिन, जब देखा तब चुगलखोर कतऊ के। आ फिसी फिसी करे होइहीं। एक तो बतियो नाई सुनात इतना दूर से। कवन जरूरी बेनकर से के बात कुकुरी के पाद चली सुनी। जब से ई आइ बे ना, देखत ही बुढ़ियो ज्यादा ही बौराइ गए, बूढ़ई लाग बाटई। वैसे चाबी हमरे ही लगे रहत रहा। बेटिए के पाई केतना उड़ता, पतोह पाई जाए नहीं कि केतना उड़े। एका न भगावे के पड़े। पहिले चली आपन काम कैली, कचरा बहाई, तैन से निपटी। कुल छोड़ माई, ई बता, प्रॉपर्टिया और पटिया केकरे नामे करबे? वही छोटकी के। हाँ, अच्छा बा है। हाँ। मोटकी के नामे जिन करे। नाही, मोटकी के नाम न करब। तब का न, हाँ। अपने भाई भौजाई दे दे, ओन्ने ही रही ही। और का? हाँ। वही छोटकी के कुल देब लेब। ठीक बा है, हाँ। हाँ। और हे माई, तोरे लगे पैसा कौड़ी होए, रची हमहू के देवा कर। हाँ, तोहू के देब ना। हाँ, तब का न, हाँ। काने उनी में के रखे है। हाँ, बा। हम देखत है छोटका पहिने एक ठे दई देते न। हाँ, ले लिहू ना, धरे है उही पेटिया में। तब का न, ना, उनका चाभी जिन दा। आज संझा ला ना मांग ले। कह दे कि कुछ निकाले के बा है, ओकरे बाद मांगही त हइये ने। सुना हमार आइडिया। मांगत रहीन। चबिया तो तोहसे कह दिया कोन्हा देहे है। चबिया मांगत रहीन, हमें दे अम्मा, हमें दे। हम कहा चलो जवन लेवे को निसार के देई, हम देब ना चाभी तोहे। हाँ, अच्छा करू, चोराई ले, बड़ी चालाक बा है, अब का कम जिन समझू। अरे झुमकवा जवन धरे बाई, ओके बदे कहत रहीन है, ये झुमकवा दे दे तू अम्मा। हम कहा हम न देबै। तब का न? मांगही त मांगही, चोराउबो करत हिन। चोरावत हिन, कहत हिन, और अब चबिया न देबै। तब का न? चलत है, महू देखब कुछ बना है, नाश्ता पानी खाए पी के सोइब। नाश्ता उस्ता बना करा न, बना करे लेके खाए लेवा करा। तब का न, मन त हम तेजै है। और हमहू के लेतावा करा है, तना दे देवा करा। चल भौजी चल, का हम कौनो लड़के से कम है का? हमार भाई नाई गेवा लिए त हम ही चली गए। हाँ दीदी, उ तो हम जनते रहे तू बहुत अच्छी नगद के बाटू। जानत हऊ दीदी, जौन मोटकी एतना आत्त किहे बाटे ना, चलब तो हम उनकर वैसे मोटाई पचाई देब। तब का ना, बहुत बरियाई हइन, उछड़त हिन बहुत। हाँ, पता न का समझत हिन अपने आप का, सोचत हिन मोट का हाथी है, शायद केहू के ऊपर चढ़ जाए, मर जाए का, उनका शरीर देख के कोई डराई जाए का? तब का ना, उनका शरीर देख के के डेरात है, हम थोड़ी न डेराइत है, उहे मा माई डेरात है। हाँ, हम तो जनबे करी, तू छोटा पैक बड़ा धमाका हऊ, तू का डेरइबू? तब का ना, हम तोहू से नाई डेराइत। अरे, हम तुहें डेरवबो नाई करत, हम तो जाने दीदी तू कितनी अच्छी, हम्मे तुहें मिल के उन्हें बतावे के बने। तब का ना, बहुत बरियाई हइन। हाँ। सोचत है ना मन नैहर हवई। हाँ, उहे तो एकदम मलकिन बनी हइन। हाँ, इनके नैहर के नैया ना, सब कुकुर नाई बा यहाँ के मनइन। उहे बात बा, एक काम कहत होबू करत न होइही। तब का ना, नाई करतीन, खाली दाल भात उसुन के आई जाई, पसरी जाई। हाँ, रोटी बनावत जांगर लागे, उनकर मोटाई पची जाए न। हाँ, कहीं हम बेल नाई पाइत। इतनी मोट कहीं ससक जातिन, बेली नाई पाउतिन न। हाँ, तब का ना, कहीं बेल द तब से कि हम कही तो कौनो हम रोटी खाबै का, हमहू न बेलब जा। हाँ, ठीक करत हू, जिन बेला करा, जब जे बेल के दे, उ सेक न ले का। तब का ना, जानत हू भौजी, इतना इतना भात खइहीं, पाँच छह ठे रोटी खइहीं। हे जाए दे, उतनी हैवी शरीर बा, उतना न खइहें तो कैसे दौड़िहें, कैसे लड़िहें हम लोग से? तब का ना, लड़ाई भी देखात हिन ने। हाँ। एक तो दीदी जानत हऊ, डगरे में एको गाड़ी घोड़ा नाई मिलत, आवत आवत एकदम थकान होई जात है। चला फट फट घरे निकल चला, जब बैठ जाई पानी उनी पी ली, बहुत जोर पियास लाग बा। तब का ना, त गाड़ी घोड़ा नाई मिले, न सड़के सड़के आई होइत। हाँ, सही कहत हऊ, मस्त लाइक घरे के दुआरे छोड़ देत। हाँ, अब है कांटा कूटी का, गड़हा पोखरी का, जानत हू चुरैन चमाइन। हाँ, उहे तो डर लागत है। और देखा तो शाम होए आए बाटे, चला फट से निकल चले, तो कोनो धयो ले हैं तो उहो रस्ते में दिक्कत होई जाए। तब का ना, के थुथकारे रहा? हाँ, थुथकारे रहीन। हाँ, तब का ना, नहीं तो डेराई शंकाई जाबू ना, देखी उहो विपत होए कि रोगही पदाही लेके आई हैं। हाँ, उ तो है, ससुरे में सब बहुत कहत है ई कुल बात। हाँ, एक तो हमार रान पड़ोसी ना चुचमाछर आइन है, कोने कोने के बात पता लगाई हे दीदी, देखा रान पड़ोसी के छोड़ा, हम बहुत थकी गए, कहत है तोसे चला जल्दी घरे चली जाए। हाँ, चला घरे तो रोज बतियाए के बाहई है। भले आई गऊ दुलहिन। हाँ, अम्मा आई भले आई गऊ अपन। अब अपन देखा, अपन घर गिरहस्ती, अपन कुल संभारे, कुल करे धरे, अपन रहे अब अच्छे से। तब का अम्मा, अब इहे घर दुआर इहे संभारे के और बा। का? हाँ। तब का ना रही ने? हाँ, अपन बियाह कइके आए हन त रही ने। हाँ, तब का दीदी, यही बिदत आए हैं। हाँ, मुँह और ढाँके रहा करा रची। हाँ, बाहरे बैठी है ना। हाँ, सही तब कहा था। अब आई है ना, ताला चाभी कुल तोहई के देब। अरे अम्मा, के न देब। जब अभी आप जियत हईन तो केस हम्मे देहैं ताला चाभी? दीदियो के न देहैं, ना हमही के देहैं। अभी तो आपे घरे के मालिक मुख्तार हईन। उ त ठीकै हउवै, त हम कहा दे देई तोहई, आपन सम्हारे, आपन कुल देखा ताके। देखा अम्मा, जब तक तू जियत हऊ तोहरे लगे चाभी रहे, जब तू मर ओरी जाबू तब देखा जाए, तब दीदी के सम्हारे को दीदी सम्हरिहीं। तब का ना, देख माई, छोटकी भौजी तोका, तोरे बारे में कितना सोचत है। हाँ, सोचत त बाटिन। हाँ, अब हम उन्हें कह देते तो लोग लेती। लोग तो लेबै करतीन। हाँ। वो तो पौतीन थोक ना। हाँ, तब का ना। हाँ, हाँ। चला भैया, अपन जब इहे कहत हऊ तो हम लिहे रहब, तब ना दी। हाँ, अम्मा लिहे रहू। हे माई, का बात है माई, ये दई दे चाबिया। दे देई? तब का ना रची, खुश होई जाइए ना हो। हाँ। तब का ना, दई दे। अरे, तो लेती न, चबिया लेहे बाटी है यार। हाँ। ला दुलहिन। दा एहर चबिया। दा दुलहिन, दा दुलहिन करे हऊ है। ई कैसन आई के छोड़ लिहू है? का हो, तू आई गऊ? हाँ दीदी, आई गे, तोहार छितराई गे का? बाप रे बाप, मुँहा देखा, ई त फरगा बाटई, जैसे लाल तावा भर है। हाँ, लाल तावा भर का करे छितराई जाए। तब कहत हो का हो, तू आई गऊ? बैठ जा, मात ना होबू भैंसे सब। कवन जरूरी बा माई के, हम ऐसे ही ठीक ही। अब भुइयाँ लेट जा तू काहे ना, तू लोटी जा तू काहे ना? कहो हे बुढ़ना, का? सबेरे तोसे चाभी मांगत रहे, द हमें राशन पानी निकाले, तब तो कहत हूँ, जवन चीज चाहे बतावा, हम दई देबै, दिहू नाई। अबहीं तू पतारत हू ले। तो उन्हें ना देत रहिन, हमें देत रहिन, दे हर। तू के होत हू हो? काहे के ना देबू? के होत हू तू? के होत हू? ये घर के मलकिन रहू का? हाँ, जाए द दीदी, चुप रहा, चुप रहा। मलकिन नहीं, पुजावे चली आवत हू। नैहर में नेवासा लेबू का? हाँ लेबै। बियाह गवन कइ खेत दे है त जा उहीं रहा। हाँ, हे दीदी, देखा, चुप रहा, ढेर न बोला, न चाभी तू लेबू, न हम लेब, चाभी अम्मा के दे दे, जब तक अभी शरम आवे चाहे, छोटकी उतई मान कलेश करवावत है घरे में। कैसन हम कलेश करावत है? कलेश तो आप वहाँ कहीं बैठी हो, चाभी चाभी बिदा किहे हो। जब अम्मा जियत हईन, तो केस तू चाभी लेबू? नहीं, तू चाहत हो, तू चाभी लेबू का? नहीं, हम ना लेब, कहत तो हई अम्मा के चाभी दे दे, जब तक अम्मा के दे देब, अम्मा का हईन जो नहीं दे देब? अम्मा भतार कमाता हमार, भतार कमाता तोहार, चाभी चली इनका दे देई। अरे त अम्मा उतना काबिल बनाइन अपने बच्चन का, तब ना कमात है, नहीं बच्चन के पैसा से खात जियत हऊ ना। का काबिल बनाइन? हमार भतार आठवीं में पढ़त रहा, तबे भगा दीन कमाए बिदे, उ खुदे कमाए कमाए पढ़ के इतना आगे आई है। आ नौकरी करे लग तो काबिले बनाइन है। हाँ, तो का अब माई बाप हईन, समझू? इतना नान हमार आदमी रहा, तबे खटवाई खटवाई पैसा लेत रहिन है। लई लई कुल बंगला बनाए है, नाच कहीं ओन्हई देब, ओन्हई देब। अच्छा, द चबिया। केथा बिना चबिया देई? दुई चाभी बिना, एक खेले ही, एक सुना, पहले बात सुना। अबू पहले अब आई जाते। कितना सोचत हैं हमरे विषय में। का सोचत? चाभी ना लेत रहे। कवन घिउ पियाई देहे? चाभी ना लेत रहे, देत रहे जबरी, चाभी ना लेत रहे। और तू आऊ चक के छोड़ ली हो। तो उन्हें तो देत रहे, हमका देत रहू। आज जोसान हू का? भुलाई गयो दतवा कूचे रहे। दतवा कूचे रहे। पतोह और बिटिया पाई गई हो तो जोसाई गई हो। हाँ, ते कई दिन रही है सभी फिर तोड़ब। तोड़ा। कैसे तोड़बू तू? तोहर ये कुल आदत ना अच्छी लगत, ये कुल सीख के आयु का? ये कुल सीख के आयु का? तोहर भौजी लोग अब तोरे अम्मा के मरिए, तुम्हें नेवर न लागे। हमरे भौजी पे चली गयो तू? नहीं जइही ना तोहरे भौजी पे। जइही ने। बोलवाई देई। का बोलवाई देबू? हले ला चाभी, चाभी एक लेक बड़ा बवाल होत ना ला। हाँ, अब अगर उन्हें दीहू तो हाथ काटे। ना देबै। ए सुपुनखा के होथिन चाभी लई वाली? हे दीदी, दई दे, ले अम्मा तू ही चाभी लिहे रहा ना। अच्छा, दा हमें दे। जाए दे दीदी। दीहू। घर बर्बाद कर दे। हाँ, हाँ, चला। किता हम लेहे रहो, किता हमार बिटिया लेहे। अरे राम रे। हाँ। तो हईन लेहे रहा, बिटिया ना ले। कैसे ना ले? कैसे तई लेबे रे? सब खइयवा? कतौ जाब आउब, नात अइही, कबीला अइही, तो बिटिया के देहे रहब, तब ने बिटिया निसार के बनाए चुनाए, पानी दाना दे। काहे हम सबे मर गए हई? हाँ, मर गई हो। तो ऐसा तई मर जो रे। तू मर तई मर जो रे, नकली, तई मर जो, तई, तई, तई मर जो। हाँ। चुप रह तू दीदी, उनका जाना तो दिमाग ना बा, तोहरे दिमाग बा, तू तो चुप रहा। आई है चटुआ है करे नहीं है रे, बैठ के चाटे रोटी तोड़े। अरे देखत नहीं है, मोटाई के पर्रवा भई बाटी। हाँ, देखत तो हऊ। मटकत की जात हईन। भैंसियन के ना पकड़त हईन। भैंस भई हैं। जा तो भौजी दिमाग जन खराब करा, आवा चला बैठा। चला, चला। चला जा, हम चाभी लेहे रहब। चाभी केहू के देब ना। हे अम्मा, हाँ? ले अपने पहली रसोई में खीर बनाई, तनी चख के बतावा कैसन बना बा। ठीक बाटे, लेके आऊ, अच्छा किहू, लेकिन सब खाए लेत रहा न, तब ओकरे बाद हमें देत रही बड़की पतोहिया। अरे अम्मा, ई कवन बात बा? बड़ी बड़कवा आपन पहिले आप बतावे न। नाहीं भैया, अबे हम ना खाबै। देखा, अब हाँ खाए लागब न, अब हाँ चार ठी बात सुनै के होई। जब सब खाए ले, पी ले, जवन, अरे अम्मा, ले तू खा। जवन छूटा उटा रहे ने, उहे पाई एतना। अरे अम्मा, हम खियावत है ना, ले खा तू, काहे ना, ले। काहे ना खियाई देबू? खियाई देबू। दे हर। ले देखा। एके होथिन पहिले खाए वाली नहीं, मलकिन नहीं का? इनकर भतार त निपोर के कुल चला गवा, बर्बादे दे करे। अरे दीदी, पहिले बड़े बड़कवा खवाए पियाए दे, तब अपने खाई। ई कुल कवन रिवाज खोले हऊ? बड़कवा ओका खियावत है, जे वहीं लाए रहत है। अच्छा, इनकर भतार जब ले जियत रहा, पी पी के, पी पी के पूरा खेत कियारी, जमीन जायदाद कुल बेच देहेस। नहीं त आज हमहू रानी बन के रही होई। चला, भलवे से बेच दिहस, अब तू लोग कमात खात हऊ, कम से कम अब तो अम्मा के सुख दे दे, भले इनका जिंदगी जरी गे त का भय। केथा बिने सुख दे दे इनका, कवन करतब करे है, ऐसन सुख दे दे। है कुल नासइ त करे हईन। अच्छा दीदी, बतावा, अब अगर तोरे मम्मी के साथे तोहर भौजाई लोग ऐसे करिहें, तुहें कइसन लागे? पहिले अपुआ खाइ ले, फिर तोरे मम्मी के बचा कुचा दे, तुहें अच्छा लागे? रची रची बतियब त हमरे मम्मी के कइसन चढ़ जात है? अरे दीदी, चढ़त ना है, तुहें जैसे एक ठे अब तोर मम्मी मर जाए त तोका कइसन लागे? तू तो दीदी गजब बोलत हो, हम तो मरे औरत नाय कहे है। हाँ, ज्यादा ही बोले जात हउ, जब देखा तब हमरे मम्मी, हमरे मम्मी के नहीं बाटिन। लतवा धोनो हमरे मम्मी के ना होई खोड़हा। त कइसन खोड़हा, खोड़हा का अम्मा हइन कि तोहर खोड़हा हइन? हाँ, खोड़हा हइन। 17 खाली गदेला पैदा कइ दे हइन, तीन चार ठे बिटिया पैदा कइ दे हइन, दू ठे बेटवा पैदा कइ दे हइन, लड़ा एक ही पैदा करे होतिन, अकेले ही हम रहती। इतना जायदाद जमीन रहा, के नाई कहत रहा, घुटुर माई कहे, इतना जमीन तोहरे रहा, आज हो त तू रानी बन के रहतू, बेच के खातू, 10 पुश्त खातू। जौनपुर में पूरा रहत कि हाँ, अरे बाप रे बाप, पूरा सत्यानाश कइ देहेस बुढ़िया। त का भा, अब तुम लोग बनवा ना, अब तुम लोग का टाइम आए बाटे। बनवा, आइयो बनाऊ, तू कहन देखी, हाँ, तो मिल के बने जाए ना, अब ऐसे कलह कलश करबू, हमें कौनो मजा थोड़ी बाटे। मिल के तोरे संग नाई बनवाई, बात बताई सा। हम जौन बनाऊ, बल्कि अलगे आपन आपन बनाऊ। चुप रहा। हाँ। हे भगवान, खोड़िया खोड़िया करत है ने, इनका दाँत गोता मसगुरवा लेके गिर पड़े। इहे मनाऊ बूढ़ा। हाँ, इहे मनाऊ। इहे मनाऊ। इहे मनाऊ। अब भाई हमार दाँत पिरात रहत, मनावा ये जौन झर जाए कुल। बड़ी बात हो। बड़ी बात हो। हाँ, बड़ी बात हो। संगे इहे मनावा खोड़हा, ऐसे ही। तू बिताई देबू हमार ना। ऐसे ही। तू चला भगवान करे इतना देहे रहे कि एकरे आगे हम सोने के दाँत लगवाई ले, बुढ़िया कैसन फाटी जाए। सोने का। और वही बीच बीच में हीरा चमकवाई ले, जौने खिकी खिकी करे, हीरवा चमक के का गड़िए जात है। हाँ, बेटउआ, बेटउआ कमइया कुल लेत हौ, धरत हौ, थोक के थोक। हाँ, तो धरते नहीं। तो लगवाए लेबू तो कौनो बेजाय बात इतना टैलेंट अब हम खुदे कमाई सकी, तो माई बाप पढ़ाए लिखाए हैं। पढ़ाए लिखाए। तोहरे बेटउआ के नया नया गाड़ उठा के दिन भर उहे महीना भरे में 15,000 रुपये लेके आ जाए, का होइ जाए उतने में? त का भा, इतना दिन से नहीं कमाई तो खात जियत हऊ? तै के तब इन बोलत है, बड़े बात करे तो छोटन के ना बोले चाहिए, इतना तोर माई बाप नाई सिखान का? अब बोलत जात हऊ ढेर और होत बाटे तो तोहरे खुद ना उतना दिमाग बा। कुतुर कुतुर मुस्टियन की नाई, मिठास जना उगलत हइन, मरचाई फेंकत हइन। जाए दे भैया, जाए दे, बोला जिन उनके मुँहे। अरे बोलती काहे ना बोलाई? उनके मुँहे फौगुन है। देखत हौ तू धिमाई जात हौ, कर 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 लगाए है। हाँ, तो धिमाई जाए, छोट हइन, काली काई हइन। मुड़े पल्ला उनकर देखा और हमार देखा, केकर ऊपर बा? देखे बाटी, चला। चार ठे पैदा कई दे है, आज तक सभ्यता में रही थन, करी कि नाई, नाई, मांगे के सेनुर देखावत हइन कि ले हमरे सेनुर बाटई। तो का बा, मुड़क पल्ला ओढ़े से थोड़े ना केहू का कद काठी बड़ा होत है। अब इंसान का पूछ के तू खीर बनाई दीहू, बतावा? तो का भा, तोसे पूछ के बनाइब का? पहली रसोइया करैया आई हइन। 17 दाई आइन गइन, भतारे के लैले उड़िन जमीन, आज इनकर पहली रसोइया होए। अब पहले हमें सिखावे चाहिए घरे के बढ़ाई ने। बड़ तू हऊ, क अम्मा बढ़ाइन, पगला लागे हो का? बूढ़ बुढ़ापा हो गइन, जवानन में थमइन बढ़ाई। हाँ, तो पहले अम्मा खाइए, तब ओके बाद केहू खाए। अरे भैया, चुप रहे, बड़कवा यही हैं, आज ओथा तोहार अम्मा यही हैं, सास। हाँ, मानत हमही नहीं। हाँ, सास है, होई के आई हैं। चला। जब अम्मा न रहिए, सबसे पहले आपक देब खाए भी दो, ओकर टेंशन न ले। के का? तू का? तो का? और खीर लेके आओ, एको दाई कहू, "दीदी, चीख ला, कैसन बा, कितना दूध डाली?" अगबई काजू बादाम चाप के नाय हो, नैहरे से लेके आई रहू का? इतना नाय जात है? बतावा ला, चिरौजी इतना महंगा बा, धइ के रियली देहे हई नहीं में एक झउआ। अरे दीदी, तबे त अच्छा बने, नहीं तो स्वादे ना आए। स्वादे हेरत हईन। उ के खाए भात चूरा चूरा जब इतना चाप चाप के बनवे के रहे तो क्यों भी नीक बनाई दे, तो ना कहीं नीक बनाई थे। नीक तो बनाइबे करी थे। हुलियर के बनाई देबू तो नीके ही होए ना। खीर खवाओ बूढ़ा के, आग दे दे जाए जाए। चुप रहा बिटिया हो, तू बोला जिन कर। देखत हऊ, लेके भाग खिरिया। हाँ, जा दे अम्मा, हम तोरे बिदा दूसर लेके आवत बादाम हई। और कुल कहाँ पावे आँखी देखे के? हाँ। नैहरे ससुरे देखे होते तब ना। हाँ, अब यही आई बाटे देखे बा, बर गई बाटे। बर तो गबे कियन। जा दे अम्मा, बैठी रह, हम तोरे बिदा लेके आवत हई खीर, हाँ, जा भैया, जा लेके आवा। बतावा, इतनी अच्छी पतोह हमार वो बाटी, और एक कर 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 लगाए रहत ही। ऐसन बिटिया पतोह फूंक दे, जर जाए। आज छिनारी के ई पसर गया तब से हमहू ना हलबल हलबल में गिर गया था जना। बुढ़िए जना उठे नाई, नहीं पता पाई जाता ही। अरे लगा गड़िया फाट गई छिनारी के। उफ, इतना जना मर गई हैं। पाइ गए चाबी, अब सोवई चाहे भाड़ में जाई, चलत ही पूरा तिजोरी खाली कइ देबई। आहा, केहू देखात त नाई बाटइ है। दरवाजो बंद कइली क्या? हट, इतना टाइम कहाँ बाटइ कि त हम चली दरवाजा बंद करी। जब ले दरवाजा बंद करइ जाबइ, तब ले त तिजोरी गायब कइ दिन। छिनारे केहू खुलता ही नहीं है। जना केहू आवत नहीं। कुछ मिलता ही नहीं छिनारी के। अरे तू छोड़ा। कैसन छोड़ी? छोड़ दे मोर हाथ। का करत रहे चट्टनिया यहाँ पे? मार हाथ छोड़बू? ना छोड़बे। छोड़ा ना जानी हम तुहें। आई माई रे, कट जाए मार हथवा, छोड़ दे। कैसन कट जाए हथवा तोहार? छोड़ा ही बाटी ने। ना छोड़ब ना। चट्टनगिरी करत है नहीं पाके। कैसे तू पूछ के, कैसे पूछ के तू चाबी लियो जो ना के पे चोरावत हऊ? आधार कार्ड ले आई रहे, छोड़ त कहत हई। हाँ, आधार कार्ड ले आए चट्टनी। देखी क्यों भाई ना। चट्टनियन के ना जनम तुम्हें देखत ना है। छोड़ा लग जा। मम्मी, ओए, पता रे की देखा है ना पातर चीतर पर रगड़ दे हंस दाई छिनारी कल्लाता। हाँ, कल्लाता। का हुआ जना कुछ चोरावे आई रहे? हाँ, चोरावे आए रहे तब चट्टनियन के निहासे आए रहे, का करे आए रहे अकेले दीदी के लिए का हो तो दीदी हाँ, तो चोरावे ना तो का करबे? जब देखा छोटका, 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 सब छोटका, छोटका करता। चोराउब ना त का करबे? पूरा पैसा कौड़ी लेके भाग जब देखी तू का करत हूँ। लइके भाग जा, देखा बताई तब आई अम्मा से बताई ना। हाँ। तू खपसिया आई के। कैसे लेके जाबू तू, हाँ? कैसे लेके जाबू तू? लेके जा। बड़ी आए हैं, लइके जात हैं। दे तो पहिले कुल। कैसे तू लइके जाबू? तोहरे इतना हिम्मत होई गे बा? चला देखी त बचाई लेबू, बचाई लेहू, आज नाई त काल त लेके जाबे करब। हो, देखा इतनी दावक नीमन भाई ना, आज ना तो काल लेके जाबे करिए। अब हाँ जाए के अम्मा के सतर्क कइ देब ना, ऐसे लोग घरे में लइहे कुल लक्ष्मी तो का लक्ष्मी अइहे घर में। कुल चीजिए चोट्टईगिरी करत हिन, बतावा ना आए होई तो कुल लइके भागिन गए होतिन। हो देखा भतरा गाड़ी चबियो लइके निकल लिहेस। चली त फट से अम्मा कहाँ बताई था ना, तब इन्हें जब कुछ ही मिल के तब इन्हें समझ में आए। बहुत इनकर दिमाग चढ़ा बाटे सिकहरे पे।